हेलो दोस्तों, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबका भैया स्वागत है और मंगल देहाती कॉमेडी में आप सबका स्वागत है भैया। देखा कुसुम पटेल, देखा भैया चना नोचत यहाँ। हाय। देखा। हाय गाइस। हमरे सब ये देखा भैया। कैसे हो आप? चना हो दिखा दिया हो देखो भैया। हम चना नोच रहे हैं, खेत में आए हैं, खाएंगे भी और सब्जी भी बनाएंगे। ये देखो मेरा बाबू है। बाबू, चना नोचने आए हो? खेत में आए हो? भैया, ए भैया, भैया, नमस्ते करा, नमस्ते। नमस्ते करो, हाय बोलो, हाय। टाटा करा। हाँ। देखा भैया, बोल दो कि मैं चना खाने आया हूँ। ये मेरा देखो छोटा बेटा है, वो बड़ा बेटा है। ये देखो मेरा बाबू भी चना खा रहा है। ये देखो हमारे यहाँ चना भी हो गया है। आ जाइए, आप सब लोग भी खा लीजिए भैया। भैया जानता है, ये देहात के बहुत बढ़िया चीज है, जाला शहर में ना मिलते पैसो दे भैया, जानता है। अगर गाँव में रहता है तो एक मजा एकदम बराबर पउबे, एक खाबे बहुत मजा आवत। नमक मिर्चा लहसुन पीस के एकर लावा, खात मजा आ जाए एकदम। अगर एक महीना खा ले ना। कैसा है, देखो हमारे यहाँ का चना। एक है भैया सब्जी बने, जेका बोलत ही करियुआ साग, आज उहे बने में सबके उहे खवाई हुई बढ़िया। ई भाई जानता आज फुर्सत में रहे, हम कहे चला चना नोची आई जाए, चना नोचे आई सबके, सबको खात ही। हमार बेटौना देखा छोटको आई तो खा लेत बा इसने, ये सब्जी उब्जी नहीं खाए। भैया दिखाओ कैसे खाता है। किस्सी दे दे भैया तो, किस्सी दे। फ्लाइंग किस। फ्लाइंग किस करे। हाँ, फ्लाइंग किस। फ्लाइंग किस। फ्लाइंग किस करे भैया रे, कर दिया। हाँ, देखा। बोल दो कि मैं चना खा के किस्सी दे रहा हूँ, देखो अच्छा है कि नहीं। हाँ। कह दे भैया चना खाते ही बोला। बोला, बोला बाबू। चना गाजी। भैया सुन लिया, देखा। गदेलो बहुत मजा आवत ई सब खाए में। देखा था भैया, जेकर खेतवा आटे ओनहु खड़ा है। भाव रखावत हाँ, कहते हैं, "मैं पेड़वा उचार लेते हैं।" चला ठीक है भैया, ऐसे कुसुम ब्लॉग में भैया बने रह जा। ऐसे देखा गाँव नजारा के कैसे बढ़िया बढ़िया दिखावा जाए। कहते बना रहा, कहते भैया ब्लॉग में बना रहा। बोला भैया ना। कहते नमस्ते भैया। टाटा। टाटा बोला, टाटा करा हाथे से। टाटा करो बाबू। हाथे से टाटा करा। एमू लखा। भैया धन्यवाद, नमस्ते। तो नमस्ते करा हो भैया रे से। नमस्ते भैया, भैया और भाभी सबसे नमस्ते है। आगे फिर मिलते हैं।